हे जीजा रुका, तोहे तोरे चच्चा सड़ुआइनी किरिया बाटे। हे भैया पकड़ो इनके, पकड़ो। ए, रुक सारे। आ भौजी। का जीजा? भले पकड़ ला भैया। का भइल, काहे भागत हन? अरे भैया का बताई, ये इनका जूता चोरा रहे हैं, हमें 2000 रुपये दे के भगा हैं। अरे यार मर्दवा, काहे भागत है तब 2000 रुपया देके? अरे यार मर्दवा, ई बियाह हौ राजू कि मोल भाव करत हैं? चच्चा ठे सढ़ुआइन हैं, 2000 ए मांगत हैं, 2000 ओ मांगत हैं, 5000 ओ मांगत हैं, अगले बगले सढ़ुआइन 4-4 हजार मांगत हैं। आय, बम्बई में हम 10,000 रुपया महीना कमाइत है, 25,000 जूता चोरौने दे दे, बियाह करे का फायदा मर्दवा? अरे यार, जब पिछवाड़ा में दम नाहीं रहत, का करे बियाह करे चला आया? अरे यार, हम नाहीं जानत रहे भाई कि अरे जीजा, पहले हमार बात सुना। हाँ। ई रसम होत है, सबके देवे के चाही। और तोहसे तो हम ज्यादा पैसा ना मांगे, सिर्फ 5000 रुपया मांगे भैया, जूता चोरानी। अरे रसम फसम का तेल ले, आय, कैसो कैसो भैया देखत है, आय, 250 रुपया के उधारी जूता लेके आए हैं भाड़े पे, दे दे ये नहीं 25,000 चोरौनी, एके हला लेके जा, जा। अरे यार, तू सब समझा ना, दिगाड़ू दहिजरू नाती, चला हम बियाह करे। यहाँ बतउबू, एक सढ़ुआइन उहाँ जब देखो पैसा तो लाइन लगाए देबू। एक सढ़ुआइन है, ने सढ़ुआइन है। ला, अपन जूता जाके ही ना ड्यूटी किया, ये बेचा अपन तो पैसा मिली। हाँ, इतना हमरे अकूत रुपया ना आए, नहीं तो दे देबे हम। बढ़िया उ है।